पेट्रोल ना हो तो हमें सीएनजी दे, एलपीजी दे। जा। दे, हमें नाइट्रोजन दे, ऑक्सीजन दे, हमें कुल चीज चाहे, हम कुल पी ले जाबे। रुक जा, नाइट्रोजन तोहका हम देत ही, नाइट्रोजन। हाँ। दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। अरे, का जनी कवन ससुरे अइहैं, लगातार तीसरी बार जवन आई है निसार कइ देहेन। यहीं ओरी हमार घर बाटे और हमार ही दरिये खेत बाटे है। हमरे खेतन के लगे करत हैं निसार। देखा ची, कोहड़ा काटे हैं, नरियल लाए बाटेन, बेल ओल फोड़े हैं कुल। हैं, ससुर के फेंक देबै कि निसार न फिसार, हमें कुछ डराइत नाय। एक्कौ हम रहाई देबै हैं, इहाँ आइके हैं निसार, कराइत हैं इनका सब एक हम निसार। ले, अब सही हो जाई, खड़ाऊ लाई है, कान निके पहिन चले हैं। करे है, ई काउ करते है, त ई काउ करते है? अरे पगलू, कान निकवन आए ससुर, हमरे खेतवा के लगे निसार के फेंकत ही है। अरे निसार करे बाटेन, जौन करे होए, त चल घरे चल, ई काउ करत बाटे, ई सब ना फेंक, ई सब ना फेंक जात है। काहे ना फेंक जाते, का हो जाए ऐसी? अरे तोहरे भूत पकड़ ले, तू अभी समझत ना यह। भूत ना परे ससुर, काहे हम भूते परेते, हम ना डराए। अरे पगला, फेंकत है त डर त हमरे लागत बाटे। अरे जे करे होए, कर जे नहीं सब तई। बा, भूत परेत कुछ ना पकड़े, हट। ससुर खेते के लगे आके कह देत हन यार, इहे हमार घर दुआर बाटे, ये बेकार लागत है यार। अरे घर दुआर बाटे का, ये जे करे होए, उ करे होए निसार पाती, त एका कुल छोड़। ऐसे कुछ ना होता यार, पुराने जमाना वाला सिस्टम छोड़ द, निसार के भूत थोड़ी पकड़ लेत है। पकड़ ले तब मालूम पड़े, तू घरा चला, अब जब पकड़े तब तोहे पता चले। कुछ ना पकड़े है मेरे, चला। मालूम पड़े। चला आवा। चला घरे चला। ऐसा हमारे खेत में धान बहुत कम भा, अगले साल बहुत। ए महारानी। का हुआ है? एक धनवा पिटाए आई, एक बेचवाए के हमार पैसे द। अच्छा, का करे तोका पैसे दे? तू तो घरे कहू बहिनी, किस बेचे कहत हूँ? हमहिन तो पिटवाए और के पिटवाए, तू तो खाली एक अढ़ाई खा के सोई रहबो। अच्छा, तू मेहनत कीने हो, ना मेहनत कीने ही, का करे बेची? तू तो घरे कहू बहिनी। घरे गई तो का भा, ओसी हमार पैसे दे के बचाई के। अब बेच उठे तो काउ खाबू तू? हम इहे खाब। अच्छा बताओ, बेचो बदे कहत हूँ, खाओ बदे कहत हूँ? एक बोरिया रख ला और कुल बेच दा। हाँ, तो एक बोरिया ना, कई दिन में चलत है, एक हफ्ता ना चले। आ, यहू बड़का मोह भतवा ते ली लेथू। एक भौजी। का भा, एक जनी है, धान बेचे बदे कहत है, सब एक तो कमाऊ भा बाटे, कहत है, "बेच दे, हमें पैसा दे दे।" एकदम पगला के घरे के दाना बेच जात रे। अब इनका के समझावई? अच्छा, कहत है, भैया कहाँ गए? वही डब्बा लेके गए बाथरूम में। डब्बा लोग दिने भर दौड़ते रहत हैं। का कराई, उनका पेट पिराता है। पेट पिराता है? हाँ। खाए तो मनते ना, जो पावत है, अफाड़ कफाड़ कुल खा ले जाते हैं। तो का कराई, उपवास कराई ना खाए तो? हाँ, गोरू ना चबात रही हैं। ए, एके जल्दी से बेचवावा। तू के बेच देब, हट चली जाओ, बताई देता ही। एक अढ़ाई खाए भी दिन हाथिन बेचे भी दिन आई जाता ही। ए, ते चुप रहो। जानता हूँ? हाँ। आवे तो कह दो गेहूं के बिया लेके आओ एक बार। बिया लेके तू ना लाई पउबा? पैसा वाला हम लेके आओ। अब मांग नहीं पाया। अब देहित लेता, अब ना जाए लेके आवे अपन। चला ठीक है, यहीं तो बताई दे। हाँ, ठीक है। हाँ, जा। कहाँ गई रे? कहाँ गई? बाहरे निकाल, निकाल बाहरे, बाहरे निकाल, निकाल बाहरे, कहत ही। का हुआ है? का भव तोहरे? तै कौन ही है? ओए, हमका नाहीं चिन्हत है, तोहर मेहरारू अही। मेहरारू न फेहरारू, हमें पेट्रोल चाहिए, लो पेट्रोल। पेट्रोल हम कहाँ से लाई? दुकानी मिलत है। हम पेट्रोल पियब, लेके आओ, कहत ही है। आ तोहरे का भवा? कुछ नाहीं भवा बाटे, हमें पेट्रोल चाहिए बस। अरे दीदी, इनका का होई गे? ए, पेट्रोल मांगत हन, छोटकी कहत है ना, मैं पेट्रोल दे दे, पेट्रोल पी के दकाव करही, जना दारू समझे हैं। तै कौन है रे, छोट भरे के, बीता भरे के? अरे दीदी, हम जौन निसरवा करे रहा ना, लागत उहे पकड़ लेबे इनका। का पकड़? हमें कुछ नहीं पकड़े, हमें पेट्रोल लाओ बस, तो हाँ कहत ही, हम कुछ नहीं जानी, पेट्रोल लाओ। अरे दहिजरू के नाती, तोहका पता नहीं, भूतवा सही में बोलत बाटे। हाँ। अरे हमें दहिजरू के नाती बोलता ही है, दहिजरू के नाती बोलता ही हमें, नहीं, नहीं, हाँ? सॉरी, सॉरी, गलती हो गई। अरे मर माई, मारा जिन। हे, हे, छोटका जा, छोटका के बुलाई लावा, और वो ओझा के बुलाई ले। इनकरे भूत पकड़ ले जा। हट, ये कहत ही, हमें पेट्रोल लेके आओ, कहत ही जल्दी से। जात ही, जात ही, जात ही। हट, ये तो हम ना लाओगे ना, हम गैसिये पी लेबे, हम गैसिये पी लेबे। हम गैसिये पी लेबे। अरे मारे मारे, गैसिये दे, पी ना जाता, उड़ जाबा कहत ही। ओ, खुली गया। अरे मोरी माई, ला पी ले, पी ले दारू। हट, ये कहत ही अब। भाग जाता है। ए, सुनता है? का हुआ है? तो भैया भूत पकड़ ले, बहुत बड़का भूत, तो पेट्रोल मांगता है। पेट्रोल मांगता है? और का? अरे उनकर पेट पिरात रहा, मैदान के जान गाड़ी में तेल डाले भी तो मांगत होई हुए। उनका भूत पकड़ ले बा। अरे तो पगले ही क्या, हमका कहाँ भूत पकड़ ले, माने भूत पकड़बे नहीं कर कमाऊं। जा जल्दी से ओझा बोला के लेके आ, नाहीं तो अबे पेट्रोल कुल पी लेई। सही में? और का, जा जल्दी से, हम जात ही घरे। चल ठीक है, जात ही, बुला के लेके आई थे हम। अरे चेलिन, ये का करत हुआ? नेबुआ काटत ही मंतर पढ़ के। अरे मंतर अबे ना पढ़ा, जब अइहैं कौनो भूत ऊत पकड़े झार जाए तब काट जाए नेबुआ। लेकिन रोज काटे जात रहा ना। अरे जब झरावत रहन तब काट जात रहन नेबुआ, जानत हो कितना महंग हो गई बा, 100 रुपये के एक नेबुआ आवत बा। अच्छा ठीक है, चला मोमबत्ती धराई दा। अरे मोमबत्ती ना, अगरबत्ती कही जात है। उहे अगरबत्ती। हाँ ला, हियाँ देखत हूँ, में के छुआए रही थे। हाँ ना ला, धरावा। हम भाग जाते। अरे भगवान। कहाँ धरी? अरे यहीं धरा, नाहीं त ना इहो अगरबत्तियो डोलै लागत है। हाँ, हाँ, चला। चला ठीक बा। अच्छा कहो चेलिन। हाँ। एक्कौ आर लागत भूत ऊत कौनो पकड़े नाहीं आवत है ना? पहले गाना गाओ तब आई। अच्छा, तुहिन गावा। तू गाओ, तू काहे ना आई? अच्छा गावत है। दुलहिन रहे बेमार, निरहुआ सटल रहे, मंगल चाहे सोमवार जाके डटल रहे। दुलहिन रहे बेमार, निरहुआ सटल रहे। ओझाइन! हाँ, बोला। अरे, हमरे घरे बहुत भारी विपत आइ गए बा। लागत काम होइ जाए आज। हाँ। हाँ, बोला। बीच में काहे टोका, हमसे गाना गावत रहे ना। अरे, ज्यादा जिन बोला, पैसे मिले। हाँ, बोला, का हुआ है? कहत ही, हमरे भाई के ना रस्तों में करे, मदार करे, वहीं भूत पकड़ लेबो करे। अच्छा, खूब कस के पकड़े बा? अरे, तो उठा के पटक घर और आई है ना, कहा ना पेट्रोल चाहिए, कुल मांगत हन घर। चला ठीक, वो उनका ना मजे खर्चा पानी लागे, तब वो ठीक होइहैं। खर्चा पानी लागे? और का? पानी का होए? अरे, खर्चा यानी पैसा वैसे। हाँ, पैसा वैसा सोची, दारू वारू आवत हन, कहा तो पानी लागे मुन। अरे, पानी ना आए, उहा दारू वारू आए, मुर्गो ने। हाँ, हाँ। मुर्गा उर्गा चाही। जियत के मरा? अरे, जियत लागे। चला ठीक है, आज ये सब जानता हूँ, जल्दी से चला जानता हूँ, अपन सामान वामान कुल औजार उजार ले जानता हूँ। हाँ। अरे, बहुत बढ़िया से एकदम। सुना, हम सामान लेके आवत ही, यहीं बैठी रहा। चलो ठीक बाटे है, नहीं समनवा में अबे मंतरवा वाला कपिए पूरा ना, पूरा वही झोलवा बाटे, चला हम तुसे ले, चला ठीक बा, आवत ही हमसे। हम ही खड़ा ही, तू आओ लेके ना। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। खड़ा रहा, खड़ा रहा। हाँ, जल्दी से आओ। ला, एक है नेबुओ, वो पकड़ा, अगरबत्ती की पकड़ा, चला। चला, सामान ले ले घर में से और। हाँ, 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 इहो ले ले काम दे, चला। चला। ओझाइन आवा, आओ जल्दी जल्दी। तू सुबह पिछड़ी हो, जात बांधत हो गोड़वा में। जात नाहीं बांधब, इतना वजन वजन सामान ली नहीं है। ए, अबे हम जाब ना तो रही है ओझाई करे। ले चला ना वजन वजन सामान में, ले चला। अरे तहार सामान तू ले चला, हम काहे ले चल पाए? चल, ए, एक काम करो, लौट चल, हमसे लौट चल। चल, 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 आवत, आवत जा। और कहत ही तो मसान खोपड़ी ना ले, का कुल टांगे चप्पल उप्पल के? इनमें जितना हड्डी है, कुल भरे ही है। हाँ। कैसे भूत रहे ना, ओका हम भगाए के भी नहीं छोड़ित ना है। कहत ही ओझाइन, अब की तो झाड़ दू हमारे घर, कभो भूत पकड़ के न जानता हो। तोहका बताई, खर्चा लागे बस। हाँ, जितना खर्चा लागे, हम कुल खर्चा कर देबे। हाँ, हाँ। ए, हे, हे। खर्चा करे के नहीं, पैसे हमका से कैश चाहिए। अच्छा, तोहका चाहे? और का? चला, ठीक है, तुहीं सब मिले पैसे तब। और मसान खोपड़ी के ना लेके आओ तू? यही बात है, जब कहत ही मसान खोपड़ी की जरूरत है ना, मसान वाला पूरी हड्डी की ससड़ी सहित उठा के लाई गई। हाँ, चला, ठीक है तब। ए, सुन पहले, एक पकड़। ई का हुआ है? सुगरे के लेड़ी है, शुद्ध सुगरे के लेड़ी है, पकड़। अरे हम का करे बेकार? पकड़े ना, तू ही जब हम डाल दे। अच्छा, लाओ, लाओ, जब हम जिन डाला है। मारे? नहीं, नहीं, लाओ, लाओ, पकड़त ही। बहुत महंगा मिलत है ये साल। एस, एस घिनात न, हमरे से कोई पिछवाड़ा डोलत रहत हिन। हाँ, चला, आवा। चला। भाई, आवा। आवा, हमार घर ही है। ये है, कहाँ बाटन के कझारी? रुकी ना, बुलावत है ना। हे भौजी, आवा, ओझाइन आ गए हैं। का हो छोटका? ओझाइन लिए चला है, जानता हूँ। हाँ, सही किया। उनका घर हम बंद की नहीं ना, भागत रहन, हमका चिंता ना आई है। अरे मलकिन, चिंता जिन कह रहा, जानू, अब आई यही तो उनका बिना ठीक कह जाब ना। आ, अरे माई हो, तोरे पकड़े चुड़ैल। अरे वो ना हो, हमारे भाई पर तो बताई कह जाए। वो बतावत ही ना अपने आदमी के, उनकरे आदमी के पकड़े बाटे कहीं है। ए भाई, जान दो तू घर बंद कर दो ना, भाई, घर और तूल डली, जान पर ये क्या भाभी ही? अरे वही हम छपटियात है ना, पेट्रोल मांगत है ना, हमका बहरे जाई, पी ले, दग जाई ही। यही सामान पकड़ा अपन तुझसे पहले। ए, कहाँ बैठे हम जाए? बैठे भी तो कुछ लावा। हाँ, अब बिछाइए, तू टेंशन काहे लेता हो? जा, हमका लिए क्या हो जानता हो? हम लाठी उठले कोई खड़ा ही बहरे हैं। ठीक है, हम लिए क्या होता है, आओ, ये झारे जाना थी। हाँ। और का, उनका पूरा मंत्र सिखाए ही है। ज्यादा बोलबो, जा लिए क्या बा? हाँ, जा लिए काम जाता है ना, तू फिर झरावा ही। हाँ, ए, अब भाई, हम एक एक मंत्र जानित ना, मार के ओका चूहा बनाई सकी थे। का हुआ है? तू जा चटाई लेके आ, जाता ही है। हाँ, हाँ, जा लेके छोटकी, हम जाता ही लिए क्या है? अरे चला जिन, आवत ही है, हमरे डरौ लागत बाटे बा, पटक पटक मारे लागई। रुक जा, खोल दे, कहा थे, हमें पेट्रोल चाही। रुक जा, देत ही पेट्रोल। हम्मे दे पेट्रोल कहत ही। चला देत ही पेट्रोल, चला। चल। हाँ, केतना पीबे? इनसे तगड़ा पैसा ले जाए। हाँ, इनका से खातिरदारी खुदे ना करा जाए, ये पैसे तगड़ा ले जाए। हमार से केको पैसे की इज्जत नाहीं हो। पेट्रोल दे। पेट्रोल नाहीं भाई, तोहका हम कुल व्यवस्था देत ही जाना, जौन जौन लेबा तौन तौन दे। पहिले तोहरे घरे कहाँ? एका चल री समझाई ता, इतना देर में काहे विलम्ब के है सर? हे, हे, अरे चटइया हेरे लाग रहा है ना। प्रधान कौन है रे? अरे भाई, हम अपन पूरा परिचय देत ही, टेंशन जिन ला। तो हाँ, ये सस ना, हम बहुत जनक ठीक करे बैठे था, बतावत ही हम। इधर बैठ। ए, मैं पेट्रोल चाहिए, हम अब चले रे, उधर ही चलता। हमें पेट्रोल दे कहत ही है। हाँ। और रुक जा, बतावत ही। पहले। पूरा सामान पीछे कर, इधर बैठे, यहीं बैठ। कुल का लाई है? अरे, अरे। हम फेंक देब सब। बहुत अफना जिन। अरे, अरे, रुक जा, ओको धर बगलिए त। अच्छे से देखू, जौन ई चला जाए। ये कहाँ से मदारी बोलाई तो धान, धान के मदारी आइन, मदारी देखावे ना। अरे, मदारी रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। पहिले एकर भभूतिया लगा दू, ओकर बाना तू ही पूरी बीमारी ये पकड़ा। रुक जा। अले हे चलैनी, क्या करत ही रे? अरे जौन करे भूतवा पकड़ब न, उहे उतारब, बीमारी पूरा उतार के ना, तब पलटब, जहाँ साहब वहीं चली जाए। कहा त ये ना। साहब बीमारी उतार। ए, हे, ला पहिले एक पहिना, भूत न भागे के चाही। बहुत सही पहिनाइ दे। ई का पहिनावत है तोहार रे? ई जान ला तोहरे लिए ना, जब भूत परेत के इहे स्वागत, इहे कई जात, हम सही करी थे। छोड़ दे, हम्मे कहत ही, और हम मदारिन कहत ही भगा दे, मदारी हम ना देखब। अरे, देखा बदे नाहीं, हटावे बदे। अरे, ज्यादा अफना जिन। जाना तो वही बहुत तगड़ा पकड़े बाटे इनका। हाँ, तगड़ा पकड़े बाटे ये। नेबुओ चढ़ाता? नेबुओ लाल निकल गया बा। लाल निकल गया? या देखा? पियर होइ गया बाटे। यानी कि बीमारी फुल तरह से इनकर हावी कैलीन बा। अरे, कैसे कहाँ से पकड़े से बताओ तू काहे? बतावत ही है, रुक जा। देखा दे। देखा इधर, रुक जा, मंत्र बोले दे। सुग्र लेडी। सुंघा। ई का सुंघावत ही रे? अरे, इस में भूत भाग जात होई ना। बताई मलकिन, हाँ। ई गरहा रास्ता, तीन रास्ता के बीच में निसारा भरा, ओकर लाते लाते छितराइ दी रह, पूरा उघै गया है, एकरे पकड़े बा। कहो? हट जा, हट जा, तै कौन है? हमें छोड़ दे, कहत ही। अरे, ज्यादा अफना जिन, रुक जा। अरे, हे चलाइन मार डबा। इलिम क्लिम क्लिम चामुंडा, अच्छा। हे चलाइन। इनका मार डबू का जाना इसे। अरे, मारत ना यही। लागत बाटे, हे चलाइन, हे, पहिले सुना ना, तोके बता, ई ज्यादा बोलते, ई बीमारी यही ऊपर पलट दे क्या? पेट्रोल ना हो, हमें सीएनजी दे, एलपीजी दे। जा। दे, हमें नाइट्रोजन दे, ऑक्सीजन दे, हमें कुल चीज चाहे, हम कुल पी ले जाबे। रुक जा, नाइट्रोजन तोहका हम देत ही, नाइट्रोजन। हाँ। दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। ला बीमारी का यहीं धरत चलाइन का चकुई कहीं, कहाँ के चकुई गांठ देत ही। बस। धरा। कुछ आराम भा कि नहीं? अब भाई आराम ना, झूमत बाटा। और गावा, और गावा, उ मंत्रवा चलावा गा। रुक जा, बतावत ही है। पिया जी ने जाई वहाँ पूर्ववा, जहाँ बंगलिनिया बसई हो ना। पिया जी ने जाई वहाँ पूर्ववा, जहाँ बंगलिनिया बसई हो ना। एकदम। पकड़ा है का? हाँ, ई देखी के है? ई नजर से नजर मिला। का हुआ है रे? का हुआ है? ई कौनो शमशान के हड्डी। दे, हटाओ। हटाओ। हटाए दे, कहत ही। रुक जा, तोहका रुक जा, बतावत ही। जात ना, तोहार मंत्र पढ़त तबो ना जाने। मंत्र। भाई कुछ सूट करत बा। रुक जा। रुको, इनका बता दे। ई गेंदा पाउडर लेके आई हो। जाने मेरी जाने मन, बचपन को प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अबहीं कुछ कुछ एकदम सही आराम होई। बा? आराम होई गया कि? पैसा लावा हमार। हले ला पकड़ा है का? एक रक्षा है यहाँ। ई दरगाह पर का है, एक बांध देबू ना, भूत प्रेत सब भाग लेइहैं। कहाँ बानी? हाथ में बांध जाता और का? गटाई में बांधबू? हाँ, गटइया हूँ, सही। हाँ, बांध दे। बान्हा, बान्हा, जल्दी से बान्हा। अब बांध ही। और पैसवा लाओ जल्दी से। पैसे? हाँ। आराम बा पक्का? हाँ, 56,000 लागे। अरे मोर माई, 56,000 कहाँ से बा? मरे लगे बटवा। ले जाओ, भूख बकवास कर। इनकर 56,000, हमार 55,000। अरे रहाई दे इतना, अच्छा, इतना। जवन बा तवन लेके आवा त ही। हाँ, ले जावा। जौन गहना गुरिया कुल लेके आवा। लागत है युग पकड़त बा का? नाही, एंकर कनवा में चिल्लात है। हाँ, ला, जौन हमरे लगे बा तवन लेके आ, यही, यही। ई तो 54,000 बा। अरे लोहा प्लास्टिक जूता चप्पल बेचे रहे, उ तब पाए रहे, धरे रहे हम, हमरे मन से तो खुदे नहीं कमाई। अब लागत बा हमका तो कनो ओझाई छोड़ के जूते चप्पल बीने के परे। हाँ, हाँ, सही कहा था। कहाँ ज्यादा फायदा बा? हे, मलो ले ले, चप्पलो बेच जाए। कहो ओझाइन, एका लेके जाता, उ भूतवा फिर भाग जाता। अरे भूत ऊत अपन करन ना पकड़े, ऐसिन झारे ही ना, कबहू हम ना, जब ले जी तब ले उनका पूछे। ए, सुने, अरे दीदी, एनकर ऊपर मच्छर चढ़। ए, हे, बीच में टोक जिन कर। अरे बोला ताही। Sorry, sorry. का हुआ है? ई जौन बा ना, इम भूत बंद बा। जा पीछे एकदम रोडे पर रख दू, केहू के टोके के ना चाहिले, पकड़े। अरे लौट के फिर हमारे पीछे पीछे आ जाए, तब का करब हम? चुप रहा, पीछे पीछे ना कर, हाय अपने से ले चला, ना पैसे पकड़ा। जब हे बंद बाटे, कहाँ से आए? नहीं, ई काम तोहार से का, हमार थोड़ी है। ऊ धागा इनकरे हाथ में छूटे के ना चाहिए। हाँ, ना छूटे, तू जा। आज से जाना तो चली ना, अपने से ओझाई बंद कर, जूते चप्पल बिन जाए। हाँ, हाँ, हाँ। बोले ले। इमन बहुत फायदा बा। हाँ, चला, चला। चला। इनका कब आराम होए? अरे आधा घंटा बाद इनका आराम हो जाए, टेंशन जिन ला। और ठीक तू है। हट जान करे लगे से। आराम होई जब होश आई जाए, एकर मतलब ठीक बा, ठीक बा। हाँ। चल छोटकी।